केस भिखारी बन गयो भैया यही उमर मा? का बताए भैया, पढ़े लिखे रहन, बीएड बीटीसी करे रहने, शादी होइ गए, दुई पैसा का आसरा कहूँ रहबे नहीं, बस अपन भिखारिन बन जाए, दे दे भैया कुछ। लेओ, अपनो खाए लेओ, बाल बच्चों के ताईं ले जाए और कपड़ा लत्ता खरीद लेओ ढंग के कुछ। तू कैसे भिखारी बन गयो? भैया, सब ऊपर वाले के महिमा है, जो नहीं चाहे जवन करावे। 12 ठोरे गदहा रहा है, अब खाए के नहीं अटत भैया, यही जान लियो, यही के मारा भीख मांगे पाए। अच्छा, लियो अपनो कुछ खाए लिहो और गदहरा ता कुछ ले जाओ। और ऊ कहत रहा है कि तोहरे 12 गदहरा मा से छह गदहरा वही के हैं। आए, ऐसे कहत रहा सर? अब तू जानो तोहार काम। मैं तारी रूप।